काहे, तू चली आओ, हम तो आए रहे खेतवा के लगाया हरिया, तू का देखे चली आओ? आपन हुआँ घरा रहतू, घरा देखतिउ सुनतिउ। यहाँ तुमका बुढ़ापे में खेते क्वारी आवे का जरूरत? यह फिसलन यहाँ देखत, यह बरखा का महीना जैसे लगाए दे हैं भगवान, फगुनन जाना बरखा आइ गए। और तू यही मेर यहाँ खेती बारी टहरबू अम्मा, तब गिर गिराए जा, कुछ दिक्कत हो जाए, हड्डी गुड्डी टूट जाए, बुढ़ापे में के उठाए बैठा, हमरे इतनी फुर्सत धरी बा। का बताई बच्चा, हमार जीव नाय मानत। खेती बारी यस चीज, यहाँ इतनी महंगाई में कउनो मेर लड़िके जौन है जुगाड़ कइके भर्ती भांडा लगावत हैं, तो यह साँड़न से जीव दुखी रहत है। चली आई थी निमहुर काटे, जौन है चरी लेत हैं, का करी। देखी, यहाँ देखी थी अँखिया से तनिक सबर रहत है कि हमार खेतिया कस यह का वह। लड़िके तो भर्ती लगाए लगाए एक एक रुपया जीव तजे यहाँ, यह साँड़न का ना जनात है कि आपन सब चरे पीट परे, सब बराबर के रहत हैं। कतनो केहू रोकत है, लेकिन हमार सबका जीव कहाँ मानत है घरे गृहस्थी से। कभो घर में बैठी होई तब जौन है बैठ पाई बच्चा, और जब ना बैठेन तब कहाँ से जीव माने। टहरत घूमत रही थी, तनी हाथ गोड़ चलत रहत है, फिर हिरी यस घूम लेई थी, नाहीं तो घरे बैठे बैठे जाम होइ जाए, ना घर का करी, ना बहरे करी, कैसे काम चले बच्चा? हाँ, यही मारा चली आई थी। और देखत यह बरखा का महीना है, आकाश पियर भा बाटे, लाल पियर जब भए आकाशा, तब बरखा का नाही आशा। तो पानी वानी न बरसी है, बस ये जीव डरवावत है, बूंद बूंद पड़ जात है, बस वह इनके है, और इनके कुछ ना आया है कि पानी बौखा करिए। यह है कि जब फसलिया तैयार होत है तो डरवावत है इतना कि घरा कैसे कुछ सड़वे खइहें, कुछ ये जौन है भगवान जी बर्बाद कर देइहें। यह मारा है सब कुछ और कुछ ना डरवावत है। सब पता है, ये बूढ़ा खेती रखावे ना, हम्मे रखावे आवत है कि हम जाई देखी का करत ब्याह हुआ। कहूँ जाए के मेड़े खेते बैठी, कोही से बतलात, कोही से परपंच न करत हुए। और ये एकरे मारा ना आवती है, हमें सब पता है। जेकर का, जे टहल करे लायक है, ओका नाव छिंद करती पठौती। हमका हियाँ जौन है, अपना चली आवती, उनका हमरे जेठाना का हुआँ बचाए राखे हैं। हियाँ हम अकेले टहल कर कर मरी, खेते में लगाए देइए, घरे करी, खेते में करी, और हियाँ जौन है ये हमरे कहे में ना आइए। हाँ, अब कि उनका पठवाए तोरी के दुई बोझ घासिन कटाए ले गोर उनके ताए हो जाए, ये हियाँ हमरे ताए आवत ही। और अपना चलिए हैं कि नहु हम एक बोझ लादे लेके जाई, इनका बोझ मुड़े दरी ऊपर से इनका लेके जाई। अतना ना हम समझित के का करे आवत ही, जाए तो कौनो बात ना, जी जस करे तस। का कुछ कहू हो हमार पुतोहू, हमार बच्चा कुछ कहती है? का करी, उ मोटकी ना सुनता है, हम सुरी ना पाए, लेकिन अतना समझेन है कि तू जौन है वही कहती है, कौनो